नहीं, नहीं भाई, इतना ना मानिए, इतना बहुत कम देता है तू। हाँ, इतना बहुत कम देता है। एक ठी एमटी 50 गाड़ी और 50,000 नगद जब तक न देबा, तब तक मानही न। चैन अंगूठी साथ में मांगत है। रिश्ता मंजूर समझी? हाँ, ठीक है, ठीक है, मंजूर। ठीक है, तब नमस्कार। ठीक है। का भा काका? कुछ ना, उहे काम से कुछ आए रहे तोहरे लगे। लड़कवन, कुर्सी लेके आओ। रहा है, रहा, कुर्सी ना, ऐसे खड़ा चले, बैठ जाता है, अब जानता है। ठीक है ना ऐसे? सही बात है, ऐसे बैठे हैं। ठीक। एक ठो है, हमारे लड़कियों को जानता ही है। जानता, गार्जियन की मनई है, अगर वो तो जानता ही यही, वही, वो बियाह सेट करा देता ना। उहे ये जब तक न माने, तब तक तहरे बेटो के शादी न होए। अरे, कुछ करा, उ जानबा ही करत हो ओकर आदत। कोशिश तो हम हजार बार करते ही, मगर का करी? नहीं, अब करा, कोशिश करे के पड़े। टेंशन जिन ला, पैसा कौड़ी हम देब। दिन और रतिया सार रोवत रहत है। पैसा कौड़ी के बात ना है, हम जानित है सब। यही राज के सरवर लड़किया ही आदत अबे ओकर सारे गई ना आई बात है, जानता है, नान के रहा सार रोज हमरे लगे उलरई साथ खटिया मुँह दे, सबेरे देख खटिया भिजी रहे, का करी? अब नई गद्दा ओकर मुँह दे सड़ जाइबे, यही होत है। का बताए? का करबा, जब छोटेन से आदत परी रहत है तो। वही बात है। चला ठीक है काका, चलत हई, रिश्ता अच्छे देखब। बढ़िया रच के देखे, ओकर बढ़िया बियाहवा हो जाए बस। अच्छे ही। ने, चला, चलत ही। ठीक है, चलत ही। हाँ, हाँ, अगुआ बोलत ही, तोहरे लड़की से सदिये तय भई? नाही, अबे नाही भई। हाँ, हमरे गउँवा में एक लड़किया है, घर पक्का है, पीओपी ओपी लाग है, दुआर उआर बहुत है, तो घर दुआर है, जमीन उमीन ज्यादा है, बहुत ज्यादा है जमीन उमीन, तब है। तो फिर कल आवा। हाँ, ठीक है, कल आवा, घर देख जा, 10 बजे आवा। हाँ, हाँ, ठीक है, पक्का समझी ना? सही सही बताया। ठीक है, ठीक है, तब प्रणाम, ठीक है। जहाँ देखा तहाँ बाबू साहब मेरे दरे सोई जात हैं। दिन कपारे पाई की बाटे, भले बियाहवा नाई होता है इनका। बाबू साहब सो गई। अरे मोरी मारे, दिन कपारे पाई है। चली भौजी घरे मोलरी। इन्हें रख भाई, उठ रे, उठ, उठ। लड़की वाले देख आई हैं तो का? अच्छा बाबू, चला, चला, आवत है। अरे, झंगुरा घर है। हाँ, चला, आवत है बाबू। जिन बताए, चल, हाँ, चल। हाँ, चलते हैं, चला बाबू, आवत है, चला। अरे मोरी मैया रे, बहुत बड़ी गलती होइ गई बाटे। हाँ सरवा, हम तो मूत मारे भौजी के बेटा पे। भौजी आए। चल ते काम में खलिया गई, जल्दी राज आराम करबै, उठब तो खाना वाना बहावल। इतना तू मूत के भेज दे, कब आएगा? मारे, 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 चाहिए, इनका मारा बाद में मैं छोड़ा नहीं। भाई हैं, इनका मारा। अभी है जनता ही है। हाँ, ये हाँ। के है? एमा छोटका बेटा और बड़का बेटा परदेस कमात है। ये देखा हमार काका है, इन्हीं हाँ। बेटवा के शादी है। अच्छा, इन दो जन बाप बेटवा है? हाँ, बाप हाँ। बेटवा है। हाँ। देख ला, हाथ गोड़ पगड़ी सब देख ला। हाँ। लड़के में कौनो कमी ना आई है। हाँ, देख सकते हो। 50,000 कमात महीने। खाओ माँ कसम। इनकर भाई दुबई में पैसा पेड़ छापत है। अच्छा, भाई बेटवा नहीं है। हाँ, तो एकदम बेटवा के नहीं है नहीं। हाँ। देखा है, लड़की बाप है, जौन कुछ हाँ। लेन देन होई, हाँ। बात कर ले। का लेबा हो? हमका कुछ नाहीं लेके है, बड़का बेटवा बियाह करे है। हाँ। कुछ नाहीं लेहे, जौन उनके समझ में रहा, वो आपन देहेन, जौन उनके पास रहा। कुछ बताओ का लेबे? अब कुछ नाहीं लेके है, जौन आप जानते ही हैं कि कूलर, फ्रिज, गाड़ी, हाँ, ये सब तो जानते ही हैं ना आप। हाँ, तब ठीक है। कितना बराती हुआ? उहै 250-300। खेत बाड़ी बा? हाँ, 4.5 बीघा खेत है। और 2 बिस्सा एबे लिखावै के है, हाँ। लिखावत ही, जानते हैं? हाँ। और हमार बराती जितना जइहीं 250-300, हाँ। मुर्गा मछरी ज्यादा ही खात हैं। मेरे को जाना पड़ेगा। अब कुछ नाहीं है, जौन तोहरे समझ में होए, हाँ। देहा। अरे बड़का बेटवा के बियाह करे, हाँ। जवन उनके रहा, वो देहेन, हाँ। और हम मांग वांग नाहीं करी। जानता है, जे मांग करे, तू मंगता रहा था। कितना देबा? अरे कुछ उहा अरे ऐसे ऐसे कूलर, फ्रिज और गाड़ी उड़ी देन के परे। हाँ, उसे देबे करे। बेटा, उन्हें पूछ ना मरे। तब रिश्ता तय करी। अब वो इनसे बताए, बेटवा से पूछ ले, जौन कमी होए, देख ले। अब देखते ही हैं सामने। जौन पूछे कोई पूछ ले। हाँ। पूछ ले। कब तक पढ़े हो? बीए फाइनल है। बेटवा हमार बीए फाइनल है। हाँ, हाँ। वैसे दिखाता है, बहुत अच्छा बा। पेड़ छापत, पैसा के पेड़। हाँ, चलो, ठीक है। रिश्ता तय करी? हाँ, तय करे। तय है ने? चल, ठीक। तब जान थी ना आप। हाँ। दहेज, दहेज। जानते हैं? हाँ, जानते यही। पंडित जिन बुलावा। हाँ। यही दिन तारीख। हाँ। यही धई ले, यही जय तारीख के होई, तो बबुआ कई तारीख के रखा जाए डेट? 20, 12, 13 जून के उहै तय है। चला ठीक है। 12-13 जून के बारात लेके आओ। चला ठीक है। ठीक है। तब रिश्ता पक्का है ना? हाँ, पक्का है। पक्का है? हाँ, पक्का है। चला ठीक है। तब बियाह तय है ना? हाँ, एकदम तय। तब ई बात बोला शंकर भगवान की जय। बियाह तय। हाँ, तब। का बा हो? का बा हुआ? कुछ ना समधी जी, का बा? आज इतना मारा भाई, मुँह ते है ना। का बा? कुछ नहीं। तो मुँह छोड़ाई दे भैया। बगली कहीं बोल देंगे। का कुछ बताओ, बतिये का भवा? का कहे से आज हम जाब बतिया बताओ, ए, अगो तो हियाँ बैठा। का बताओ तई? बताओ, बताओ। हियाँ, इधर चल। ए, मुँह तो खटिया पे, वे गत्ता से मुँह चला है। अरे बाप रे बाप, हम साफ हो गए। ना करब बियाह से। ऐसे जिन करा। यार, कच्चा मुँह के रोजे मुँह कैंसिल। बियाह कैंसिल। बियाह नहीं। बियाह, बियाह कैंसिल। आ रुक जा। साफ, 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 साफ।